अभी। हुआँ देखा था, हमरे बिटिया के मार मार के भगाइ दिहे हैं। बिटिया हमार दूसरे घरे आके लुकान बैठा, ये दहिजरा पुतौ निकरै ना आवत है। अरे माई, बस, बस, तैयार होइ गए, आवत है। अरे उछिन्नी गाड़ू, हुआँ हमार बिटिया दूसरे घरे लुकाइ के बैठी बाटे, ये तू सजत बजत हया, मेकअप करत हया, निकर जल्दी। ई हमार माई ना त और आफत कइ देबा, का जानी कहाँ पैंटवा धरे है, ना मिलत बाटे। कुल गंधुआए गंधुआए धरे है, या ठू साफ रहा, का जानी कहाँ धइ दिहन, मिलतै ना ना। का करइ लागे दहिजरा के पूते, निकरत है कि नाहीं? ए माई, आइ गएन, काहे अत्ती मचाइ देहे हयू? अब्बा उछिन्नी गाड़ू तुहिन का उड़ाइ दिया, हाँ, हमरा गुस्सा लगवाउबा तौ। हाँ? चल माई, आइ गएन। दहिजरा पुतौ, तोहरा समझ में ना आवत बा, हाँ? हुआँ हमरे बिटिया सतावत है उछिन्नी गाड़े, हमरे बिटिया मारत पीटत है, डर के मारे बिटिया हमार दूसरे घरे आके लुकान बाटे, और तू हियाँ 12 घंटा लगाए है। लेकिन करे माई, अबहीं तो दादा गड़िया लइके ना आए हैं, कैसे चलबी? उछिन्नी गाड़ू का मेन टाइम पे काम भदरान रहत है, लइके उड़ गया गड़िया। कौनो बात ही नाहीं ना, गड़िया घोड़ा का तेल लगावे, चल पैदल ही चली। अरे माई, 5 किलोमीटर जाए के बाटे, पैदल पहुँचत पहुँचत तो दोपहर होइ जाए। अरे दोपहर कैसे होइ जाए उछिन्नी गाड़ू? हमार नैहर 20 किलोमीटर दूर रहा, तवन हम 5 मिनट में पैदल पहुँच जाती रहा, इनका 20 मिनट दिन भर लग जाए। चल हम चलत हई ना, हमरे पाछे पाछे आए रहो। ठीक बा माई, चलो। आज ना उड़ाई देहन उनका उछिन्नी गड़ऊ का, और उनके भौजाई का तक कहीं नहीं लागे। हमरे बिटिया सतइहैं, हमरे बिटिया का, चंपा कली के बिटिया का। अरे एक एक जने जवन मार मारब ना कि ठिकाना न पइहैं। भगवानी माई, हमहू मार डारे अपने साथे साथे। नहीं, मैं जानती ना कैसे पंगा ले हैं। हाँ, अब अगर हमरे बिटिया ना एक्को खरवच आए हुए, तब मार मार के एक जने उड़ाई दियब गोली से। वही का जाने हैं। ना भूसी निकोल लिहन एक एक जने का ना, त हमरा ना चंपा कली ना। हो देखा, जौने के मारा हम तो कहन कि सास ससुर हइये नाय हैं, दुई भाई हैं, आपन देवराना जेठाना रहिहैं, आ मिलके बढ़िया रहिहैं, आ करिहैं खइहैं, तवन हो देखा, न्याय भतरा काटो, हमरे बिटिया के रह भारू कई दे हैं, बड़ी जेठानी का मुँह बनी हैं। आज इनका सगरा मलकई ना झारी लिहन ना, त हमरा नाव चंपा कली ना। हमरे बिटिया सतइहैं, खाए के न देइहैं, बतावा ले, टहल कराए कराए मार डरावत हैं हमरे बिटिया का, हाँ? ऊपर से मरुआवत पिटुआवत है भतार काटो। आज इनका ना हम करनी बनाई दिहन त वही लागे बताइहैं। अरे माई, का करे रही हम, बार बार आत है, देखा थे सब मने वाला खाता है। चल अब्बे घर पहुँचे, जवन कहे खोए कहे। दहिजरा का पूते, चुप्पे रहा, लखात है तो लखाई दिया, हैं? का हमार मोती तूर लिया है? का हमरा देही में आगी लागी बाटे, ये दहिजरा पुताऊ कहत है चुप रहो। उन्हें के मारा हम कर्जा उधार लइके बढ़िया धूमधाम से अपने बिटिया के बियाह करायन। हो देखा, खेत तक गिरहु धई दिहन कि हमरे बिटिया कौनो सामान कम ना हुए पावे, ना ससुरारी कदरी ना हुए। तवन हो देखा, यतना देहे लेहे के बादौ बहिनी हमरे बिटिया के मरिहैं, हमरे बिटिया के घर से निकालिहैं। अरे ना इनके सबका हाथ गोड़ तूर के ना जिहल करवाई दिहन, त हमरा नाव चंपा कली ना। चंपा कली से पंगा लेइहैं, चंपा कली का चीज हुए ना, आज देखाई देइहैं। वही जवन है घुघुट्टा है, मरकुटा है, कहा कि नहीं, बुलेट दिया, बुलेट, बुलेट, बुलेट दे दिहन, बुलेट पे बैठ के उड़ती हैं, आ हमरा बिटिया कदर नाय करती हैं। फ्रीजा मांगे रही, फ्रीजा, खेत गिरह धई के फ्रीज दिहन इनका, तौने हमरा बिटिया के मारत पीटती हैं। ए नानी, ना तोहार घुघुट्टा नोच लिहन त कहीं वही लागे। हाँ, आवे त दिया हमका, पहुँचे त दिया, आ तोहार करनी न बनाई दिहन त कहीं। भगवान, चुप रहू माई, चुप रहू। चल वही जवन कहे खोए कहे, देखत है सब मनइवा हंसत हैं। कौन दहिजरा पूत हंसत बा? कौन हुए का उछिन्नी का भगवती माई का लूट के लइके जाए? ओकरे घरे ना झगड़ा हुअत, ये हमरे बिटिया की जिंदगी तबाह होइ जात बा, बर्बाद होइ जात बा, और ये सब हंसत हैं। आज का हमरे बिटिया के साथे हुआ बा, बिहान के इनके बिटिया के साथे ना हुए, दांत निकारत हैं, हंसत हैं। अरे हम दतवा तूर दिया, एक्का गोली मारब ना, तब पूरा मुँह उड़ जाए। अरे बस कर माई, बस कर, अब जिन बोल नाई, हार्ट अटैक आइ जाए तोरे बोलत बोलत। हार्ट अटैक हमरे ना आए, हार्ट अटैक तो उन्हन के आए अब्बे। का त चुप रहो, चुप रहो किहे है, हैं? बताओ, हमरे बिटिया साथे इतना भारी अन्याय हुआ त बाटे, इतना जुल्म हुआ त बा, अ तै कहत है हमका चुप रहो। अरे हमरा अंगार जलत बा करेजवा मा, भभकत बा हमार करेजवा। हाँ, हमार एकदम खून खौलत बाटे, आ तू कहत है उछिन्नी गाड़ू चुप रही। अच्छा ठीक बा माई, ना चुप रहू, बोल, जेतना बोले खोए बोल, कहि दे एक ठो माइक ले आई, लगाई दी, अपन चिल्ला चल रही है भर में, 10 मनई और सुने। तोहरो बलम कप्तान हो, सखी हमरो किसान बा। ओ सखी हमरो किसान। भौजी, दुआरवा बैठ के काव करती है? इनका रखावत है, और काव करत है दुआरवा बैठ के? ई बतावा, कहाँ गवा रहा? दिन भर उड़ते रहत है। अरे भौजी, गए रहन कामे के सिलसिला में, जहाँ कमावा करत रहन, उ कमावा अब खतम होइ गवा, तो उहे ठेकेदार गए रहे देखावे काम, कहीं चला अपन देख आवत जा, बिहान से आवत जाए काम करे। हाँ, तो जहाँ जावा करा, बताई दिया करा, ऐसे अपने मन के ना निकल लिया करा। ठीक बा भौजी, अब जहाँ जाब तो बताई के जाब। अच्छा सुना, वो जवन जाके बैठी है नानी खिया, मोटको भैंसियो खिया, जाके उनका तिनची चटाए आवा। और जाके उनसे कह दिया, जवन चढ़ाई बढ़ाई है ना, वो उनका पार ना कर देई है। उनके सबके कहे में आई कि जाके उनके घरे बैठी है। ए, जाए दिया भौजी, का करे, कहा जाई? और ये तो अपने मन से गए हैं, का हुआ अपने सब भगाए हैं उनका? मन थाई कुल बतिया, वैसे सुख ना देखा जाती बा, तबे हमरे देवरानी जेठानी में आगी लगाए बाटे। भौजी, एक काम न करी, जाए तिनची डरुआई धमकाई, जाए के कहि दी कि हम जात हई थाने और जात हई पुलिस रिपोर्ट करब तोहरे कुल घरन के नाव। कहि देब हमरे मेहरारू का इनके सब लायक राख लिहे हैं अपने घरे। के मारा देखबू ना, खुदे भगाए देइहें, कहिहें जा अपने घरे बहिनी, ना हमरे सबका पुलिस अइहें पकड़ के लइके जाइहें। कहा था देवर जी, जा ऐसे कहा। हाँ, उ मोटकी जौन बा ना, मोटकी हथिया जौन बा बुलडोजरवा, उ बहुत हरामिन बा। अबही जानते ना का तू? अरे भौजी, वो मोटकनौ खाली ना है, उनके कुल घरे वैसे है, कुल घरे बहुत हरामी है, एकदम कलाकार है। देखियो ना कैसे वही दिन पकड़ के मारे लागे है अपने दोनों जने का। अरे देवर जी, हम तिनची चूक गयन है, चूक गयन है, नहीं उनका मोटका ना उठा के पटके होई, तुरंत वो उनका फूटिन जात है। तू तो धोखा से हमका पटके पाई गई नी, तब मार दे रहन दुई चार लात, नहीं तो हमका मारे पौतीन। अरे भौजी, वही हाथा पाई मा तीन डंडा हमका मार दे रही मोटकौना, यह जान ले हमार खूने खौलत बाटे। हम सोचत है कब हम बदला ली। देवर जी, सीधे में जा और कह दिया वहाँ से खदियर दिए। हाँ, पटीदारे घर में ना रहे दिए, एक बार पहले बताई दिया था। जब रिसिया के गए हैं तो जाए अपने नैहरे, का करे पटीदारे खिया जाए के बैठी हैं। कावले, केतनी बदनामी हुआ थी बा देवर जी। सब देश दुनिया कहत बा कि नाहीं कहत बा यारी बगल कि हो देखा, फलाने मेहररुआ जाके उनके घर बैठी बाटे। बताओ रे भौजी, गाँव देश टोला पड़ोस के मनई काव कहत होइहें कि बतावा, मनसेधू छोड़ के दूसरे घरे आए के रहती हैं। अरे तो देवर जी, ये कई कहाँ उनका ख्याल बा कि केतनी इज्जत घटत बा हमरे सबके। ये तो ठीक बा भौजी, जात हई हम यही लागे, यही लागे जात हई धमकी दे के अउबे। हाँ, सीधे कह दियब, रहे के होए हमरे घरे रहे, और नाही तब उनके घरे नाही रहे के बाटे। हाँ, पहले बताई दिए थे। बतावा ले, हमरे सबका एकदम से बेइज्जती करावे प उतारू भई हैं। बहुत दिन से हमार गोहूँ और चना के घुघुरी चबाए के मन कहत रहा, तो बहिनी आज गोहूँ वहूँ निकाला रहा भूसा मा से और बनाए है पिसावे के ताई, और एक कटोरिया निकाल ले है, अब एका चलत है भिए दियबे, और एक कटोरिया चना, दोनों भिए दियबे, और बढ़िया बिहान सबेरे मजेदार घुघुरी बनाउब। गोहूँ घुघुरी काहे से हमका बहुत बढ़िया लागत है। टेस्टी तो जवन रहत रहबे करत है बहिनी, साथे साथे बहुत फायदेमंद रहत है। हाँ बहिनी, सही कहत है, गोहूँ और चना के घुघुरी खाए लिया, जान लिया, दिन भर चाहे तू खाना ना खा, तब तोहरे कमजोरी महसूस ना होए। हे बहिनी, अबहीं तिनची ठंडा ठंडा मौसम बाटे, जवन बनावे खाए खोए बनाए खाए लिए, ना बहिनी गर्मी आए जाए ना, त गर्मी अउते बहिनी कुछ खाए पिए के मन कहबे नाहीं करत, त काव खाए। हाँ बहिनी, आवत बा गर्मी, अब तो दिन भर पसीने से एकदम देह भीज रहे। गर्मी के दिन आए हमार पिया, गर्मी के दिन आए हमार पिया, पोछत पसीनवा से भीजई अचरवा, पोछत पसीनवा से भीजई अचरवा, रही रही के अकुलाए हमार जिया, रही रही के अकुलाए हमार जिया, रही रही के अकुलाए हमार जिया, गर्मी के दिन आए हमार पिया, गर्मी के दिन आए हमार पिया। एह, देखा इनका मोटकऊ के, मेहरारू के हमरे बैठाए ले हैं अपने घर में, और बैठ के अपना गौनई गावती हैं। हमार जिंदगी बर्बाद कइके हियाँ मंगल गीत गावती हैं। भौजी, ए भौजी। गर्मी के दिन आए हमार पिया। अरे कुछ हमरा वाली सुनबू कि बैठ के भजनिया गाउबू? हाँ, का कहत है? कहो भौजी, बतावा, तू काव करत हयू, हाँ? और काव करे चाहत हयू? हम तो भैया वही गाना गावत ही रहन है, और चना गोहूँ घुघरी बनावे चाहत हई। ऊ कुल हम नाय कहत हई, जानिउ कि नाय? हमका साफ साफ बताई दिया, काव करे तू चाहत हयू? इन्नी गाड़ू नहीं के गोल गोल घुमावा जिन, हमका साफ साफ बतावा, काव कहत हा? अरे काहे आए हैं तू तो बताओ, क्या काहे नहीं काव कहत है? तब मोटका भौजी कान खोल के सुन लिया, हम जात हई तोहरे कुल घरन के नाव एफआईआर करे। का कहे? एफआईआर करे जात हा? कौने जुर्म में दहिजरा पुताऊ? का किहे हई? एफआईआर लिखावे जात हा हमरे कुल घरन के नाव। तोहार मनसेधू, तोहार बेटवा और तू तीनों जने मिलके हमरे मेहरारू के राख लिहे हया। छिनिगाड़ू, आपन जबनिया तंची संभार के बोल्या, नाहीं राखी लगा घैंच लेब तोहार जबनिया का, जान लिया, हाँ। मोटका भौजी, अब तू ज्यादा बोलती है। हाँ, अब तोहरे कुल घरे जाबा जेल। अरे भग दहिजरा पूते, हमका तैं का जेल भेजबी, हाँ? अरे हमका जेल भेजे पहिले ना, तैं का हम शमशान पहुँचाई दियब। ए सरऊ, का करे आए हैं माई? अरे देखत है बेटउवा, देखत है कस गंदा गंदा आरोप लगावत बा उ छिनिगाड़ा। कहत है कि तू, तोहार बेटवा और तोहार मनसेधू तीनों जने मिलके हमार मेहरारू राख लिहे है। ए का भा मालकिन, केथुक ताई अपने दुआरवा शोर शराबा मचाए है सब जनी? अरे देखत है हो झिनकू बप्पा, ये हैया काटू आए हैं, और कहत है जात है तोहरे कुल घरन के नाव रिपोर्ट करे। का रिपोर्ट करे जात है? अरे दिमकवा ठिकाने बा कि नाहीं ना? आय? अबहीं कलिहाँ कूटा गा रहा त भुलाइ गया। ए भैया, ज्यादा जिन बोले, बताइ दियत हई, हाँ। पटीदार हुआ, पटीदारे खान रहा। हमरे परिवार में दखलअंदाजी दिए कोशिश जिन करे। सुरऊ नहीं के, एक ठो मेहरारू त ढंग से राखिन नाहीं पावत है सरऊ, अब आए है हमका धौंस देखावे। अच्छा, हम नाहीं राखी पावत रहन, तबे तू सब जने लाइ के राखी लिहा। जबनिया आपन संभार लिया, नाहीं अब्बे जवन मार मारब ना कि दुरुस्ते होइ जाबा, हाँ। ओइ दिन ओका बेचारी तू और तोहार भौजाई मिलके एतना मार्या, एतना पीट्या, ओकरे बाद आया हमें दुआस दिए। और बहिन बिटिया बियाह के लइके आए है, ओका मारे पीटे के ताई। आय सरऊ, बताओ, बताओ। सुना, बियाह के देखवारी हम कराए रहन, जिम्मेदारी हमार हुए। अब्बे बिहान का कुछ हुए जाए, ओका एतना मारत हा, पीटत हा, जहर खाइ लिए, फांसी लगाइ लिए, कहूँ कूद फांद के मर जाए, तो केकरे ऊपर जिम्मेदारी आए? हैं? हमरे ऊपर आए कि ना आए? देखा भैया, पटीदार हुआ तो पटीदारे खान रहा, हमार मेहरारू कल्लम निकाल दिया, हम लइके जाब, हमरे घरे चल के रहे। अरे तोहरे दम में हुअत मेहरारू राखे का ना, तो इज्जत से रखता मेहरारू, मेहरारू के बेइज्जती ना करते, मरता पीटते ना। हाँ, ये उछिन्नी गाड़ू अपने भौजाई कहे माई के, ओकर बेचारी कदरई नाय करते, ओका मरिहैं पिटिहैं, इनके भौजाई तौ लगाए रहे, और इन्हीं भौजाई कहे नहु माने। अरे का उ केहू बहन बिटिया ना हुए, हैं? आय बाय तोहरे सबका झार सहायता ही है। पलाए है उनकी माई का, आवत हई हैं, आइ जइहैं तब वही लागे हम जौन होए खोए तौन होए, मन कहे अपने साथे लइके जइहैं, मन कहे तोहरे घरे करिहैं, लेकिन जब तक हुआं से नाई केहू आवत बा, तबले हम भेजब ना, यही हमरे घरे रहिहैं, चाहे तू नकुना रगड़ डरावा। बनवारी भैया, ये तू ठीक नाय करत हा, बहुत महंगा पड़ गया है तुमका, बताइ दियत हई, कुल घरन का ना जेल कराइ दिहन तो कहे वही लागे। ओ देखा यार, कैसा रहू के गलती किहे हैं, तब के आए के चढ़ के नर्राता है हमरे दुआरे खड़ा होइके। मार रे कुल मिला, मार, मार, जुट के मार एका। अरे बेटा, वाह, वाह, धई के हुमुक दिया जाए, यही सोझ होइ जाए उछिन्नी गाड़ा, फिर दोबारा मेहरारू के ऊपर हाथ ना उठावे। खबरदार भौजी, हाथ जिन लगायू हमका, ना फिर जान लिहू, कोर्ट कचहरी, थाना पुलिस सब एक कइ दियब। ले हैया काटू, लिया, लिया, करा थाना पुलिस, करा, करा, केतना थाना पुलिस करबा? मार सारे को मार, मार। अरे बापा रे, अरे मैया रे, अरे भौजी बचाओ रे। रह जा माई, रह जा, हमहू का आवाई दे। लिया सरऊ, लिया, लिया, थाना पुलिस करबा, करा थाना पुलिस। अरे बापा रे बापा, अरे हमें मार डरावत है कुल घरे, अरे गोहार लगा हो, अरे भौजी बचाओ रे। ए मोटका, बस! अब हाथ जिन उठाई हमरे देवर के ऊपर, नहीं फिर अब दुनिया यहाँ का बाहर कइ दियब। ले, ले, दुनिया यहाँ का बाहर कर, ले। जी, ठीक नाहीं करत है, बताइ दियत है, हाँ। हमरे ऊपर तू हाथ उठाई, हाँ? हाँ, अब भाई मजा आई। कहत है हमरे देवर जी के ऊपर हाथ जिन उठावत जाए, ना फिर भलमनसी बिगाड़ दियब सबका। अरे पहिले तो अपन देख देवर जी का तो बाद में देखे। अरे मोरी मैया, अरे बापा रे, अरे गोड़ लागा हो, मोटकी मार डावत बिया। मार मोटकी मार और मार। आ यह सबसे ज्यादा डाइन बाटे, यही के जाते उ बेचारी रहे नाहीं पावत बा इनके घर में। यह सबका काल बाटे। जेठान बनी है बड़की, इनकी जाति देवरान इनका न रह पावे। मार यही के मार, यह सबसे ज्यादा हरामिन बिया। भौजी बचावा हो, मार डावत है हमका। अरे भाई मारा देवर जी, ये हमार खुद जीव गारे परा बा, इनका काई कैसे बचाई? अरे देवर जी, कौनो काम भागा यहाँ से। का करे भाग लियो नानी, का करे भाग लियो? आवा, आवा दी, अब मजा चखाई, आवा। चला अब गइन, अब पाए गइन प्रसाद ना, अब गए दोनों जने। अब ना अइहैं दोबारा कहै कि पठाई दिया हमरे घर। अब तरहत होइ गए, अब ना देखाई परिहैं। आवा भला, वका बेचारी के मारे यहाँ राकुत भारे के है भतार काटा घुघुट्टा हो। करे वाला सरा, अबहीं केतनी दूर पे हमरे बिटिया का घर? आवत आवत संझा होई गए। अरे बस माई, बस पहुँचइन वाली है। तनी जल्दी जल्दी चल हमका लइके चल, आज ओके हम करनी बनाई तब्बे रहबे। आज बिना एकरे कुल घरन का उड़ाए मानब ना। हमरे बिटिया के ऊपर हाथ उठइहैं, हमरे बिटिया के मरिहैं। चल तो आज हम इनका सबका नानी माई कुल याद देवाई दी थी। हो पिया मन उबियाई गा अलुइया से, हे पिया मन उबियाई गा अलुइया से, अलुइया से हो अलुइया से, पिया मन उबियाई गा अलुइया से। अरे जाई के बजरिया से कटहर लियाई दा, कटहर लियाई दा हो, कटहर लियाई दा। हो पिया ओका कटुआवा ससुइया से, हो पिया ओका कटुआवा ससुइया से। हाँ बहिनी, अब धीरे धीरे कटहरे वटहरे के सीजन आवत बाटे। यह जान लिया बहिनी, कटहरे वटहरे के सब्जी अब यही साइत खूब बढ़िया नीक लागे, दुधार दुधार खाए में। आज हमरे झिनकू बप्पा बाजारी जइहें बहिनी, तो आज हमहू कटहर मंगाउब और कटहरे के सब्जी पूड़ी बनाउब बढ़िया। अरे हे मलकिन, मलकिन हो, पूड़ी उड़ी खाई बाद में। और हम ई कहत हई ना कि ओकर छोटकी का अम्मा, ओकर भैया आए है। आई गई? अच्छा, बलाई लावा त बाबा, यहीं बैठे ही अच्छा बाटे, हुआं दुअरवा के लगा घाम आई जात। अच्छा ठीक बा, बलावत है। अम्मा प्रणाम। अरे अम्मा, इतनी भारी बंदुकिया के तू काहे लेके आए है? अरे बिटिया, जब से हम सुने हैं कि हमरे बिटिया के ऊपर हाथ उठाए हैं इनके सब, तब से हमार खून खौलत बाटे। आज हम उड़ाए दिया इनके सबका, बंदूक लेके आए हैं साथे। अरे मोरी मैया रे, छोटकी का माई तो बड़ी खतरनाक है दादा। अरे हाँ मलकिन, हमहू तो लागत बाटे, इतनी तेज तरार यहाँ कि इतना बुढ़ौती में इतना इनके जुआ सब। हाँ, वही तो। लेकिन हम तो ई सोच के परेशान है कि जब ये इतनी तेज तरार है, तो इनके बिटियावा काहे इतनी सीधी बाटे? वका तो और तेज तरार रहे के रहा, अपने जेठनिया का मार के दू चार हूँटा बहिरी किहे रहत, लेकिन उ तो बहुत कमजोरी भी आए। अरे, उ तो बोलइउ नाई जानत। हे अम्मा, सही कहती है, उनके सब ऐसे करबई करत हिन कि देह में आगी लागी जाए। तब बहिनी यही बगलिए रहा तू, काहे ना बोल पाऊ तू? तिनची डांट दियावा करा, ये थोड़ा चले। अब बिटिया बियाह दे है तो हमरे बिटिया के मरिहैं पीटिहैं। अरे अम्मा जिन पूछा, समझाए समझाए हम थाकी गए है। बल्कु जानत है अम्मा, अगर हम कुछ कही थी ना तो हमहिन का गरियावत है उनके जेठनिया, कहत है कि ये नहीं मोटका सिखावती है, सिखाई सिखाई हमार घर बिगाड़ती है। अरे उनका तो हम उड़ाई देब गोली से, हाँ, ज्यादा दिमाग चलइहैं। वही के मारा अम्मा, वही दिन जब से झगड़ा भा तब से हम लियाई लाइन अपने घरे रखे है। हम कहन जब तक इनके घरे के मनई आए न जइहैं तब तक हम इनका जाए न दियबे। जब आए जइहैं इनके घर के गार्जियन तब वही लागे मन के अपने साथे ले जइहैं और मन कहे तोहरे घरे करिहैं। अरे अम्मा, आज सबेरे ही होई गए है एक पकाड़। आई रहे हैया काटू कहे कि हमरे मेहरारू पठाई दिया, जौन अपने घरे राखी। उनके भौजैया आई रही। हाँ, तो अम्मा, हमरा गुस्सा लागी ना, यही पकड़ के खूब हुमकेन दोनों जने का, तब खुदे भाग गए चिल्लात के। बहुत अच्छा किहू बिटिया, बहुत अच्छा किहू। भले ना हमरे बिटिया के पठाई हुआ, वनहन कुछ कसैयवन खिए। देखा अम्मा, बियाह हमहिन देखवारी कराए रहन है, अब्बे बिहान का कुछ हुए जाए तो हमरे ऊपर तवारुआ पर लागे, हैं? हमहिन तो कहा जाबे। यही मारा अम्मा, हम तुरंत एक्शन लिहा। ए बहिनी, कहाँ है उनके दोनों जने के बुलावा तो हम आज खबर ले ली। आहे बड़की दीदी, हमरे दीदी को बुलाए आवा। ठीक बा भैया, हम बुलाए लावत हई। वैसे तो ये सबका कुछ खाए पिए के ताई ले आई। अरे बहिनी, हम पानी न पियब हियाँ का, खाए पिए के चिंता जिन करा, खाली हमरे बिटिया को बुलावा। अरे काहे अम्मा, वनके घर ना पियो, हमरे घर पीबू? अरे का तू सब दूसर हुआ, वनही सब भाई पटीदार तो हुआ। हे दीदी, पहले आओ हमारी ताई, हम पीबे। ए बूढ़ा पिए खाए चाहे न पिए खाए। हाँ, हाँ भैया, लावत हई। अरे मोरे मैया, अरे मोरे बीराना। अरे माई, देवरवा भौजैया दोनों मिलके हमका बहुत मारे आए, बहुत मारिन माई, बहुत मारिन। अब इनके घरे हम ना रहब माई, हमका लेके चल। रोवा जिन बिटिया, अब्बा बलवाई थी उनका दहिजरा पुतऊ का, और उनके भौजाई का, अब्बा खबर ली थी दोनों जने। बतावा हो, एतना ये सब जने हमरे बिटिया के प्रताड़ित कई दिहिन, ना उड़ाई दिहन गोली से तो कहीं नहीं लागे। अरे अम्मा, हम काव बताई, जतना वकै भौजैया कहत है, वतने उछिन्नी गाड़ा करत है, वसे ज्यादा कुछ कई नहीं सकत है। अरे तो उनके दोनों जने के हम करनी बनाई दियब, करनी, हमरे बिटिया के जौन एतना सतावत है। ए बिटिया, अब एक एहसान और कई दिया ना, उनका दोनों के बलवाई दिया, बलवाई दिया तो ही लागे हम बताई दोनों जने। झिनकू, ए बेटवा झिनकू। का बा माई? ए भैया, जा अपने मझिलकी चाची का और छोटके चाचा का बुलाई ला तो। ठीक बा माई, जात। अब काव कही अम्मा, एतना उनके सबके दशा खराब बा, एतना खराब बा कि काव कही। जानत हई? रुकी रहा मलकिन, तू रहा दिया, हम बतावत हई। जानी अम्मा, उनका भौजैया एक दिन छोटका से काव कहत बिया, कि जाए आटा सान लिया, हमरी ताईं पाँच रोटी बनायो, अपनी ताईं दुइ रोटी बनायो, अपने मनसेधू के ताईं दुइ रोटी बनायो। ये कहती हैं कि वो मनसेधू हुआँ फरुहा कुदार बहान जाते, मेहनत के काम करत है, तो दुइ रोटी में अघइहैं, तो कह दिया कि अघाए चाहे ना अघाए, दुइये रोटी बनायो। हाँ, बतावा अम्मा, अपने घरहिन बैठी रहतिन खटिया बिछाए, त पाँच रोटी खइहैं, और बेचारू फरुहा कुदार भांजे जात है, त वह दुइ रोटी खइहैं। अरे ऐसे हइये हैं अम्मा, जौन वो कहि दिया तो ये मान जाथिन, हमका तो हुअत ना, त हम अपने मनसेधू ताईं 10 रोटी बनाई, और अपनी ताईं 10 रोटी, और उनका ताईं दुइ रोटी, तब पता चलता है। अरे तो जिज्जी का करी, जब बनावे लागित ना तो ही खड़ी होई के लखाथिन केतना बनावती है, केतना नाय। अब ज्यादा बनाई ली थी ना तो मारे लागाथिन। वाह देखा, बतावा अम्मा। अरे तो उनका भतार काटब ना, हम मलिकाई झाड़ लेबै। हे बुढ़ंचा हे, हमार मलिकाई झारे वाला ना आज तक केउ पैदा नाय भवा बा ये दुनिया में। आइ गई डैनियो, तू ही हुआ छहर बदाऊ। ए बूढ़ा, तिनची जबनिया संभार के बोला है। हे, हे, हमसे जिन कर, पहिले ई बता, हमरे बिटिया के ऊपर हाथ कैसे उठाए तै? हम का करे तोहरे बिटिया के ऊपर हाथ उठाई? नाही, झूठे हमार बिटिया फोन कइके बतावत रही, रोवती रही, मारे रहो दोनों जने मिल के। देखा अम्मा, इनके बात के विश्वास जिन करा, ये झूठ बोलत हईन। बतावा ले, ये भाग के आइन, इनके घरे बैठी हैं, इनके समझदारी नाई ना, इनका ना समझ में आवत बा केतनी इज्जत जाती बा हमार। अरे जा, जा, दहिजरा पुताऊ बड़ा इज्जतदार वाला बना है, इतनी इज्जत हुअत ना त मेहरारू के ऊपर हाथ ना उठावत्या। का करे चिन्नी गाड़ू, चली वही खुनवाई घरा में, देवर भौजाई मिलके हमका मारा, और हम सही। माई, अब हम ना रहब इनके घरे, हमें लइके चल, हम वही घरे रहब। हाँ, जा, जा, तोर जरूरत ना है हमरे घरे। जब तक अपने भाई पटीदारे से मिलके, मिल गए है, अपने भाई पटीदारे के कहे में चलत है, तो जा, जा चाहे नैहरे रहो, चाहे भाई पटीदारे के रहो, हमरे घरे जरूरत ना है ना। चल बिटिया, चल तो हमरे घरे रहो। अगर आ गए उछिन्नी गाड़ू आने ना, तो यही बंदूकी ला इनका उड़ाउब। क्या और अत्याचार करा मेहरारू के ऊपर, भले चली गए। तोहरे जाती चली गए मोटका, तोहरे जाती, तू ही कुल घरे भगाया। अबे दहिजरा पूते, हम का करे भगाई? जब तोहरे खुदा ना ढाढ़स बा मेहरारू राखे का, भौजाई कहे में चलत हा, तब जे भाग जाबे करे। हाँ, ये भौजाई कहे में चले, भौजाई इनका जवन कहे तवन करे, और ये मेहरारू इनका मार सहे। यस, कौनो मेहरारू न रही है तोहरे साथ। अरे चला देवर जी, चला घरे, उनका साथ फेरी गर्ज कहे दौरी आई है। हाँ, और का, भौजी हमार सही कहत बिया। मैं सोचत ही है ना कि नैहरे में उनका पार लाग जाए, तो नैहरे में पार ना लागे। देखित कितना दिन नैहरे में परी रहा थी ना, हमारे गोड़े गिरी नाई के, तब कही वही लागे गए हैं जौन बहुत कूदत। अब ना उनका हम आने जाब, अपने आवे खोए तो अइहे, नाई तो हम आने जाब ना। अरे देवर जी, रहे दिया, हम जलन खट्टी नियन से बतावे का, चला। आई रे मोरी मैया, देखा तो है, मेहरारू घर छोड़ के चली गए, लेकिन अबहीं ऐठन नाई गए इनके दोनों जने। अरे मलकिन, भौजैया तो भौजैया आटे, वकई सारे के दिमाग ना ठिकाने लागत बा। अरे झिनकू बप्पा, वही जनते ना है, मेहररुआ चली गए, अब देखा इनके भौजैया इनके सथवा काव काव करत है। हाँ, सही कहती है, जब इनका भगाए ना तब इनके समझ में आए। बिन सजना के सावन अच्छा नहीं लगता, हो बिन सजना के सावन अच्छा नहीं लगता। ये कटिया बिनिया का मौसम अच्छा नहीं लगता, ये कटिया बिनिया का मौसम अच्छा नहीं लगता। भौजी, ए भौजी। का देवर जी, का कहत हा? अरे भौजी, खाना वाना बनाए हो, चला परसा खाई ली, जाई ड्यूटी। अरे देवर जी, आज हमार मूड़ बहुत जोर पिरात रहा, एक मारा खाना वाना नाय बनाए है। का कौनो बात ही नाय ना भौजी, अबहीं आधा घंटा के टाइम बा, अब आराम होइगा हुए तो जा बनाई दिया। अरे नाही देवर जी, बहुत जोर हमार मुड़वा फाटी जात बाटे, एकदम कपरवा बहुत जोर पिरात बाटे, एकदम रहाई से नाय न जाने। और जान था देवर जी, हम पकौड़ी बनाए रहन और चाह बनाए रहन, चाह पकौड़ी खाए ले है, मेरे भूख भूख ही बाई नाय, यही मारा सोचत है का बनाई खाना वाना। और तू कमाव जाते है, अपन नहीं कहूँ दुकान समोसा वमोसा खाई ली है, भर जाए पेट, का खाना फाना बनाई। अरे भौजी, जात हई काम करे, समोसा खाए ताकत आए। तो सुना देवर जी, एक काम करा, जा दू रोटी सेक लिया अपने। का कही भौजी, जाई अपने सेक ली? हाँ देवर जी, हमार मन नाय कहत बा खाना वाना बनावे का, जा हेतना आटा सान लिहा और बनाई लिहा झटपट। और दू रोटी हमरी ताई सेक लिहा, काहे से ज्यादा हमरे भूख नाय ना, थोर थार खाबे। का रे भौजी, हमरे कहाँ सहूर बा रोटी बनावे का? रोटी बनावे के सहूर हुआ तो काहे दिक्कत ये रहती? अरे नाय सहूर बा देवर जी, तो सिखाई दी अब। हाँ, चला आटा साना, इतना आटा ले लिया, एक गिलास पानी, और थोड़ थोड़ डाल के अपन ऐसे ऐसे गोलिया गोलिया साना। चला साना, अब हम बताई देब रोटी कैसे बनत है। अब मेहरारू चली गई तोहार छोड़ के, तो कुछ ना कुछ तो कराइन का परे, कि हुआँ बैठा बैठा खवाउब हम बनाई के। तिनची दुनो जने मारी काव दिहन, रिसिया चली तो गई तोहार मेहरी। का हम तोहार नौकर लाग हई, तुमका बनाउब खवाउब? और सुना देवर जी, सबेरे 8 बजे पहिले हमार आँखी खुलत ही नाय, तब 4 बजे उठी जाया, भैंसी चारा पानी खवाई दिहा, पानी देखाई दिहा, बहिरियाई दिहा, और सबेरे गोबर ओबर काढ़ी दिहा, ले जाके हुआँ धाया भिटवा पर, कुराई आया, तब हम दुपहरे जाके पाथी लिया। हाँ, महार दुआर बहार के, बर्तन वर्तन माज के, खाना वाना बनाए लिहा, तब वही लागे ड्यूटी जाया। हमरे ऐसा ना रहा कि भौजी बनाई दे टिफिन तो हम सब्जी रोटी लेके जाब कमाए। हाँ, सबेरे सोए के उठी ना कि हमें चाय बना के दे दिहा। अब खड़ा है कि हमार मुँह का ताकत है? जा आटवा सान के रोटिया बनावा, सब्जी रोटिया बनावा जल्दी, हम तिनची खाई ली। भूख तो नहीं ना ज्यादा, लेकिन थोड़ थार खाबे। अब दशा देखा भैया, बिना जाने समझे मेहरारू के ऊपर हाथ उठाई दिया, भाग के चली गए। अब भौजी हमइन से कुल करावती हैं।